कि कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई किहे है, कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई किहे है, जनसंख्या रोके के नया फार्मूला देहे है। और के भैया वैक्सीन लगवाए, जानत है बुखारे है। के भैया वैक्सीन लगवाए, जानत है बुखारे है। फिर परत एक एक खोले लाग, फिर एक एक परत खोले लाग, हम मुग्ध भयन जब बोले लाग, हम मुग्ध भयन जब बोले लाग। हम कहन बतावा जाए, पूरी बात समझावा जाए। यक बित्तक मोबाइल लइके, यक बित्तक मोबाइल लइके तू भैया बौराई गया, यक बित्तक मोबाइल लइके तू भैया बौराई गया। और मोदिया वही मा बोलत है, मोदिया वही मा बोलत है, तू वही कहे मा आई गया, तू वही कहे मा आई गया। राम राम भैया, हम दीपक वर्मा। आज आप सब ताईं एक ठे नई अवधी कविता लेके आई और नए टॉपिक पे। ई टॉपिक आटे जौन बाटे वैक्सीन, जौन कोरोना से बचे के ताईं जौन बाटे वैक्सीन लागत बा, तो वही के ऊपर बा ई कविता। और ई कविता जौन बाटे गाँव में जौन भरमजाल फैला बा, जौन बहुत जने भरमजाल फैलाए हैं, तो यमन जौन बाटे अनपढ़े ना फंसाएं कि अनपढ़ मनई ही ना जानत हैं तो ना लगवावत हैं, जौन पढ़े लिखे हैं वनहू ना लगवावत हैं। तो जौन बाटे ज़्यादातर कइके, तो हम जौन बाटे एक जागरूकता के ताईं जौन बाटे कविता पढ़त हई कि ताकि जौन बाटे कुछ जने तक पहुँचे और जागरूक होएं। यह लिए एका हम हास्यात्मक बनाए ही जौन बाटे कविता का, ताकि ज़्यादा से ज़्यादा जने सुनें और ज़्यादा से ज़्यादा जने फॉलो करें। और एक बात और कि हम मोदी जी का यह कविता में मोदिया कह दिए ही, तो ये पे कुछ जने बुरा मान जाइए कि जौन बाटे प्रधानमंत्री का अपमान करते हैं दीपक वर्मा। तो हालांकि ऐसन कोनो बात ना है, जितने प्रधानमंत्री आपके हुए उतने आप हमार हुए, जितने आप सम्मान करत हैं उतने हम करीत है। लेकिन जौन बाटे अवधी भाषी जौन क्षेत्र बा, हियाँ जौन बूढ़ बुजुर्ग होत हैं, वह जौन बाटे ऐसे कह के संबोधित करत हैं, जे छोट रहत उनसे ऐसे बुलावत हैं जौन बाटे एक हिकारत से ना देखा जाते, का सम्मान के नज़र से देखा जाते। और जौन बाटे यह कविता में हम जौन बूढ़ बुजुर्गन का पात्र बने ही केहू का, तो वन्हीं के हिसाब से बोलब, जौन बाटे हम ना बोलब ओका। तो जौन बाटे सुना जाए आप सब कविता कि सुना वैक्सीन के हाल, सुना वैक्सीन के हाल, फैला बा गाँव मा भरम जाल। सुना वैक्सीन के हाल, फैला बा गाँव मा भरम जाल। यस तर्क और यह पागलपन पे, यस तर्क और यह पागलपन पे हम तो माथा पीट लिहन। यस तर्क, यस तर्क देथिन का बताई कि यस तर्क और यह पागलपन पे हम तो माथा पीट लिहन। और फिर एक जने बड़बोला मिल गए, जौन बाटे बहुत बोलत रही, जौन बाटे एक जने बड़बोला मिल गए, मिलजुल के कुल पूछे लागन, मिलजुल के कुल पूछे लागन। हमहू गुस्सा से भरा रहन, हमहू गुस्सा से भरा रहन, फिर हमहू चार पांच प्रश्न धय दागन। हमहू गुस्सा से भरा रहन, फिर चार पांच प्रश्न हमहू धय दागन। फिर जब कुछ माथा ठंड भवा, फिर जब कुछ माथा ठंड भवा, हम कहन बतावा जाए, पूरी बात समझावा जाए। फिर जब कुछ माथा ठंड भवा, हम कहन बतावा जाए, पूरी बात समझावा जाए। फिर परत एक एक खोले लाग, फिर एक एक परत खोले लाग, हम मुग्ध भयन जब बोले लाग, हम मुग्ध भयन जब बोले लाग। तो अब तर्क सुना जाए, जौन बाटे काव काव कहते हैं, समझ नहीं जौन बा, कौन कौन बहाना बनवत हैं। तो सुना जाए कि कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई किहे है, कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई किहे है, जनसंख्या रोके के नया फार्मूला देहे है। कुछ जने कहें मोदिया ई मारे ताई किहे है और जनसंख्या रोके के नया फार्मूला देहे है। और पांच जने जो लागे भैया, पांच जने के जो लागे भैया, चार जने तो मर जइहें। पांच जने के जो लागे भैया, चार जने तो मर जइहें। और परिवारे में जेकरे लागे, परिवारे में जेकरे लागे, वह लौट के हाथे ना अइहें, वह लौट के हाथे ना अइहें। और जौन बा काव काव उ फैला बा कि फला गाँव में पटकन मर गए, फला गाँव में पटकन मर गए, जातो जात सचेत करिए, जाते जात सचेतो करिए। और पढ़ा लिखा सब एक्के ढर्रा, जैसे गोली वैसे छर्रा। कहत रहे ना कि जौन बाटे, जौन पढ़े लिखे हैं, उन्होंने जौन बाटे लगभग जने ना लगवावत हैं कि पढ़ा लिखा सब एक्के ढर्रा, जैसे गोली वैसे छर्रा। और के भैया वैक्सीन लगवाए, जानत ही बुखारे आए। के भैया वैक्सीन लगवाए, जानत ही बुखारे आए। अब उनके हाल सुना जाए, जौन लगवावे ताई सोचत हैं, तो उन्हें कैसे रोक जात बा। एका देखा जाए कि जो केहू सोचे ली लगवाए, जो केहू सोचे ली लगवाए, मालिक दिए तुरंत हड़काए। मालिक के मतलब जौन बाटे घर के मुखिया से कि जौन मालिक मलिकार होथिन, जौन हर एक चीज देखत हिन घर के, कि जो केहू सोचे ली लगवाए, मालिक दिए तुरंत हड़काए, मालिक दिए तुरंत हड़काए। और तू का जाना बूढ़ बुजुर्गन के बात तो माना, तू का जाना बूढ़ बुजुर्गन के बात तो माना कि जौन बाटे कि फला गाँव में ये मर गइन, वह मर गइन, यस होइगे, वस होइगे, तो जौन बाटे इतना तर्क दे देते हैं कि सुना जाए कि टीका ताई, टीका ताई फला गाँव में नन्हू के लड़का जैसे अब आया कि, टीका ताईं फला गाँव मा नन्हुक लड़िका जैसे आवा आगे, ओकरे दादा जान लिहिन, ओकरे दादा जान लिहिन, फिर सार ससुर कुल बनवै लागे। ओकरे दादा जान लिहिन, फिर सार ससुर कुल बनवै लागे। तैस में आई के बुढ़ऊ दादा, तैस में आई के बुढ़ऊ दादा भला बुरा कुल बोले लागिन। तैस में आई के बुढ़ऊ दादा भला बुरा कुल बोले लागिन। और भरम के गठरी भरी रही, भरम के गठरी भरी रही, एक एक तह खोले लागिन। भरम के जौन उनके अंदर भरम गठरी रही, जौन बड्डे भरी रही, कि भरम के गठरी भरी रही, तब एक एक तह खोले लागिन। और का कहते हैं कि जौन बटे एक ठौरी मोबाइल लेके, एक ठौरी मोबाइल लेके तू भैया बौराई गया, एक ठौरी मोबाइल लेके तू भैया बौराई गया। और आखिर में सुना जाए कि एक ठौरी मोबाइल लेके तू भैया बौराई गया, और मोदिया वही में बोलत है, मोदिया वही में बोलत है, तू वही कहे में आई गया, तू वही कहे में आई गया। धन्यवाद आप सबका ई कविता सुनाए के ताईं। और जौन बाटे हमारा आप सबसे निवेदन बा कि वैक्सीन जरूर लगवाया जाए, जौन बाटे आपन समय आए पे स्लॉट बुक कइके जौन बाटे तो, और ज़्यादा से ज़्यादा जौन बाटे जागरूक करा जाए। ऐसे कुछ ना होत बा, हालांकि बुखार उखार आ जात बा, तो बुखार आए से कोनो मतलब ना कि जौन बाटे बुखार आए फिर ठीक होइ जाए जौन बा, और फिर तो जौन बाटे सेफ्टी होइ जाए। तो यही लिए जौन बाटे वैक्सीन जरूर लगवाया जाए, और हम लगवाए ले ही वैक्सीन। एकरे ताईं जौन बाटे आप सबसे और बेहतर तरीके से कह सकत ही कि जौन बा हल्का बुखार आए रहा, बाकी कौनो दिक्कत ना भय रही। तो धन्यवाद आप सबका। एका कविता का ज़्यादा से ज़्यादा जन का शेयर करा जाए और कमेंट करा जाए अगर ई जौन बाटे हमें आप सबका टॉपिक अच्छा लागो है, और ज़्यादा से ज़्यादा जन का जागरूक करा जाए कि जौन बाटे जौन पढ़ा लिखा है इनमें जौन बा उनके से उनका बतावें कि भैया लगवाए ला, यस कहला, वस कहला, ऐसा कोनो दिक्कत ना होए। बुखार उखार हो ये ठीक है, ये फिर पैरासीटामॉल खा लेवा। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबका। ज़्यादा से ज़्यादा अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए। धन्यवाद।